अरे ये ललका भौजी। चलो फट से बसौते हई। अरे ये ललका भौजी, अरे कहाँ ही हो? हाँ बहिनी, आइत है। हे बहिनी, कौनो बहुत जरूरी काम रहा का? अरे हे हमार भौजी, अरे झट से तैयार हुओ। कल्हिया कहे नाई रहन कि चले क ब्यूटी पार्लर करती सामान आने। हे बहिनी, अरे हम तो कही थे दखिनहो के लइ लियो हो, मजा आई रहिया में। और दुइ जनी खाली का चला जा, वनहू के लइ लियो। अरे दादा, केनवे ना जाए तो? अरे हम सुन लिहन कुल, अरे चलब काहे नहीं दादा? आओ हो दखिनहा भौजी, तुहू चलबू, जाइत ह मार्केट। वैसे तो नाई कौनो खास काम है, लेकिन चली चलब। हाँ हो, भली भा चली चलो, कल्हिए हमसे जुगुर छल्ला बहिनी कहे रही, तो हम कहनी कि लइ लो दखिनहो का, नीक लागी तीन जनी रहब राही में। तो हे भौजी लोग ना देर करो, झट से आओ दोनों जनी, हम चलित अपने घरे, इहे बोलाव के मारा आए रहन। फटाक से भौजी लोग हमरे घर आओ तो चला जाए तीनों जनी। और देखे देर ना किहो, नहीं घाम होई जाई। हाँ, हाँ बहिनी, चलो फट से बसौते हई। हे, हम जाई अपने बूढ़ा से बताई दी, हमरे सलोनिया कहूँ चली गबा खियला हो, और आई घर तो हम नाई देखी तो रोई। हाँ तो भौजी अपने बूढ़ा से बताई दियो, चलो घर आओ दोनों जनी। हमहू जाइत है भौजी, रुपया पैसा लैली, गिनली केतना लागी केतना नाई, और घर आओ तो चली, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बहिनी। हाँ बहिनी, चलो झट से पियौते हई। हाँ, क्या चाहिए? अरे मनई, हम नाई कुछ चाही है, जवन सथवा आही समीज सलवरवा पहिने ही, ये नहीं ली है मेकअप का सामान। हे भैया, विक्स के गोली धरे होबो, हमरे गटइयम खरास होई गा है। नहीं, नहीं, विक्स की गोली यहाँ नहीं मिलेगी। चली जाओ डॉक्टर के यहाँ मिलेगा, या तो फिर जहाँ टॉफी वॉफी मिलता है। अरे तब्बो नाई ढंग से जान पायू, हमार बिटियावा जहाँ पढ़ती बा वहीं बगलिया कापी किताब बेचत हवन ही कि हम विक्स के गोली मिलत है, कौनो जरूरी नाई है कि डॉक्टर के यहाँ मिले। अरे वही मेरा कहने का मतलब है, जहाँ आपको समझ में आए वहीं जाकर ले लो, यहाँ नहीं मिलेगा, यहाँ खाली मेकअप का सामान मिलता है। अरे माई रे, खरसवा गटइये थुका लीली नाई पाई थे, खसियो शुरू है तनिक तनिक। हाँ, हाँ, तो डॉक्टर के यहाँ इलाज कराना। यहाँ ऐसा कुछ नहीं मिलता है कि आपकी खांसी ठीक हो जाए और गले का खराश। आ दादा, खसहू नाई दियबो मनई, मने कहाँ हम तुहा कही थे कि डॉक्टर बन के दवाई दई दियो। हम तो अपने मने कही थे कि गटइया में खराश है और खांसी आवत है, हम तो ई नाई कहन कि दवाई दई दियो। उ तो विक्स का गोली ऐसे मांग लिहन, सोचन हुई। अजीब टाइप की औरत है, बात का बतंगड़ बना दिए तो। हाँ, हमको तो लग रहा है सामान लेते समय भी पकाएंगे ये लोग। हाँ, हाँ, लग कुछ ऐसा ही रहा है। अरे हे मनई, दोनों जने फुसुर फुसुर सलाहवे करबो कि समनवो देखइबो? अरे तो पहले बताएंगी तब ना क्या क्या चाहिए। अच्छा हे मनई, जौन तोहरे बगलिया चश्मवा लगाए के बिटियावा खड़ी ही, वे तहार काव लागे? अब लो। अरे हमारी पार्टनर हैं। एकर मतलब मनई? अरे हमारे साथ काम करती हैं, हमारे घर की नहीं हैं। अरे वाह, इन लोगों को पूरा इंट्रोडक्शन दो। न, न, बिटिहिनी, तू गलत समझियो, इंट्रोडक्शन नाई चाही, मेकअप का सामान चाही। अब लो, इनका सुनो, ये तो चुप खड़ी थी। एक से एक हैं। हे सुनो, दोनों जने झट से सामान देखाओ, अबही जाई के ब्यूटी पार्लर में हमें आपन डेकोरेशन करे क है। अरे डेकोरेशन करेंगी कि डेकोरेशन? अरे उहे मने। अच्छा, आप ब्यूटिशियन है, ब्यूटी पार्लर खोली हैं? हाँ, हाँ, खोले हई। यही नाते तो आयन है और का शकल देखावे आयन है यहाँ। अरे बाप रे, कौन आता होगा इनके यहाँ? जैसा है वैसे लोग आते होंगे। का कह के हंसत हो मनई? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, आप लोग बताइए, जल्दी जल्दी सामान दे दें, क्या क्या चाहिए? हे जुगुर छल्ला बहिनी, बताई दो काव काव चाही, तू ही जानो, हमरे लोग तो कुछ जानी नहीं पाइब। गुर छल्ला। अरे हमार नाव प्रीति है, इनके लोग जुगुर छल्ला कहै लागेली, जहाँ पहुँचैली तहाँ। हे बहिनी जुगु प्रीति, बताई दो जल्दी जल्दी। देखो, ये भी जुगुर छल्ला कहने जा रही थी, तो जुगु जैसे कहीं तुरंत याद आ गया तो प्रीति लगा दी आगे। कलाकार हैं भाई लोग। अरे हे बिटिहिनी, ढेर हंसी हंसी मजा ना लियो। अबही निहे रहिया में जुगुर छल्ला नाव धरायन है हमरे ही दोनों जनी, हम और ललका। नाई तो इनका नाव प्रीति है जानियो। ये ललका कौन है? अरे यह जौन बिचौन ठाढ़ ही, इनका ललका नाव है, हमार दखिनहा। बाप रे बाप। बताओ, मने कह रही है कि अभी रस्तों में नाम रख दिए हैं जुगुर छल्ला। हो तो मने का झूठा मजाक मजाक में रहियन नाव धराई दिहन है। हमरे लोग ऐसे जहाँ कहूँ जाइत है, तहाँ राही भर मजाक करत जाइत है, मजा लियत। अच्छा अच्छा, छोड़ो ये सब बात, जल्दी जल्दी सामान बता दो अपना। अरे काय दाईं, कही मनई हम्मै नाई चाही हो, जौन समीज सलवरा पहिने ही उन्हीं दियो। चलिए चलिए प्रीति जी, बताइए क्या क्या चाहिए आपको। अरे ऊ हो, अरे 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 अरे, रुको मनई रुको, बताइत है। हाँ हाँ, याद आइगा। पाँच छह ठू दई दियो कलर मंट और छह पीस दई दियो फेस पक। एक भी चीज का सही से नाम ले नहीं पा रही हैं, ब्यूटी पार्लर खोली हैं। हाँ हाँ मने, देखो ये तो कहो कि हम लोग समझ पा रहे हैं पूरी बात इनकी कि क्या मांग रही हैं ये। अरे कहिए ना। हे कहूँ दोनों जने मजाक तो नाहीं बनावत हो हमार? अरे नहीं नहीं, मजाक क्यों बनाएंगे? आपको जैसे कहने आ रहा है आप कहिए। हाँ तो है। और सुनो मनई, दुई चार प्रोडक्ट लक्मी का दई दिहो कुछू। अरे दो चार प्रोडक्ट लक्मी का क्या दे दूंगा, आप तो कह रही हैं कुछू। ऐसे कुछू में क्या दे दें? अरे उसका नाम कुछ होगा। अरे लक्मी प्रोडक्ट के कुछू दई दिहो, चाहे जवन सामान, और काव। अरे तो कुछू दे दूंगा तो कैसे जानेंगी, कैसे लगाएंगी जब कस्टमर आएंगे? अरे ऊ हमार काम है, हम लगाई देबै, निपटाई लेबै। अब लो। हे बहिनी, कितो हंसो कितो सुनो हो। अमने हाँ दादा। अरे हंसेंगे भी सुनेंगे भी, बताती जाओ। पाँच छह ठू किप वाली मेहनियो दई दिहो। मेहनी क्या है? अरे दादा, हथवा में लगाई नाई जात है सदिया बियहवा में मेहनिया। अच्छा अच्छा, मेहंदी मेहंदी। हाँ, ऊ है। और हे सुनो मनई ना, पाँच ठू दई दियो पिलाकर और पाँच ठू दई दियो किलाचर, जौन बरवा में लगाए जात है किलाचरवा, और पिलाकर दई दियो भवहिया सेट करे वाला। हे बहिनी, तू तो बड़े चीज के नाव जाने लियो दादा, हमरे लोग तो यक्को सामान नाई बताए पाइब। अरे मने तो जनती ना तो कैसे खोलती, जानत ही तब तो खोली ब्यूटी पार्लर। अरे प्रीति जी, थ्रेडिंग बनाने वाले को प्लकर कहते हैं और बाल में लगाने वाले को क्लचर। अरे उहे मने पिलाकर किलाचर, और काव। अरे उहे मने कैसे, गलत कह रही हैं। अरे अब इतना गलतो नाई बोलित है कि ना समझो मनई। हाँ हाँ, ये तो है, समझ में आ रहा है। चलो चलो, बोलती जाओ। अरे तो कुछ दियबो करबो कि खाली ऐसे सुनबो दोनों जने? अरे नहीं नहीं, आप बताती जाइए, हम लोग नोट करते जा रहे हैं, अभी दे देंगे इकट्ठा। अच्छा सुनो, फेस पाउडर दई दियो, और दई दियो ओठवा में लगावे वाला लिप लाइनर। बहुत मजा आ रहा है सुनकर। ऐसे कस्टमर कभी आए नहीं थे वाकई में। अरे हे ललका जिज्जी, अरे मनैया का अखिया देखो, बिल्लवा के उज्जर उज्जर निकरा है, कुड़जहवा। हाँ, हरदम हंसतो है दहिजरा क पूत। अरे क्या आप दोनों लोग गला टेढ़ा करके सलाह कर रही हैं? आप लोग भी कुछ लेंगी क्या? नहीं दादा, जौने का नाम ना जानी ओका का करब खरीद के। हाँ हाँ, चलिए प्रीति जी बताइए, वरना भूल जाएंगी आप सामान। हो गया कि और कुछ चाहिए? अरे ऐसा कैसे, अबहीं डोरवा चाही, डोरवा, डोरवा। डोरा? ये डोरा क्या? अरे दादा, बेचत ही इतना नाई जनती, भवहिया उखारे वाला डोरवा हो। अरे भवहिया उखारे वाला डोरवा नाई, उसको थ्रेड बोलते हैं, धागा। हाँ हाँ, ऊ है। चलिए और बताइए। आप तो जिंदगी भर याद रहेंगी। अरे उहो दई दिहो मनई, एक लाइनर और होत है, आई लाइनर। हाँ हाँ, अब की बार कह ले गई आई लाइनर। अरे ई तो सहजै रहा, के नाई कहि ली आई लाइनर। हे मनई, 12 ठुर ना, 12 ठुर दई दियो नाखूनी 12 कलर का है। नाखूनी? अरे मनई, जैसे जान परे बिलाइत से आहो, नाई समझत हो। नाखूनी जौन नहा में लगाई जात है रंगा, बुरुसवा लइका है। हाँ, उहे नाखुनिया और का। ओहो, नेल पॉलिश को कह रही हैं नाखूनी। हाँ हाँ, तो उहे पलिसिया दे दियो 12 ठू। पलिसिया? अरे हे मनई, हंसे से पहिले दादा एक ठू और बात सुनो, ऊ मिल जाई लहंगा, लहंगा? अरे यहाँ नहीं मिलेगा लहंगा। अरे मनई, तो कोनो बढ़िया दुकान बताओ जहाँ लहंगा मिलत हो, हमें बहुत जरूरी है, एक ठू तो कम से कम लई ली दुलहिन उलहिन सजावे का। केन के आइन पर ऐसन कि जे कह दे दुलहिन सजाई दियो। अरे तो कपड़े वाले की दुकान पर जाना, वहीं मिल जाएगा। अरे दादा, ब्यूटी पार्लर का सारा सामान यहाँ मिलत है, तो हम कहन केन लहंगाओ मिलत हुए। नहीं नहीं, यहाँ नहीं मिलेगा। हे मनई, सुनो, दुई ठू जयमलवो दइ दियो, बहुत जरूरी है। अरे, के जाने केउ अइसन आइ जाए जे कहि दिए कि दुल्हनिया सजाइ दियो, सथवे जयमलवो दइ दियो। बाप रे बाप। अरे, आपसे नहीं कोई जयमाल मांगेगा, जयमाल अलग से मंगाया जाता है, ऑर्डर देकर बनवाते हैं लोग, चाहे रेडीमेड लेते हैं। अच्छा, अरे हम तो जानी कि हम्मै जयमलवो का व्यवस्था करे के परी। अरे, आप ऑल टोटली सामान सब रख लेंगी तो आप ही के यहाँ सब आएंगे। सोचेंगे कि चलो वहाँ जयमाल से लेकर लहंगे से लेकर सब कुछ मिलेगा। हाँ, एक ठो कार भी रख लीजिए। हाँ, वो कार पे लिखवा लें कि स्पेशल दुल्हन के लिए बुकिंग। मने बताओ, कह रही है जयमाल भी चाहिए। ए, ई तो समनवा पूछे से ज्यादा तो हँसे डारत हो दोनों जने। ए, नहीं नहीं, कोई नहीं हँस रहा है, आपकी बातें ही कुछ ऐसी हैं। अच्छा, अइसन है ना मनई कि अइसन कौनो और एक दुई सामान दइ दियो जौने से गहकी बहुत आवै। ये गहकी क्या होता है? अरे, उहे पार्ले में जे आई ते गहकी हुआ है। पार्ले? ये दादा, ब्यूटी पार्लरवा हमार। अच्छा, अच्छा। अरे, ऐसा तो कोई चीज नहीं हमारे पास कि आपको दे दें और आपके यहाँ ग्राहक आने लगें। लागत है हम्मै डीजे खरीदे के परी, उहे डीजइये काम करी, गम्मा गम्मा बाजी तो मनई अइहैं। अरे बाप रे, अरे बाप, हँसते हँसते पेट दर्द करने लगेगा। हाँ बताओ, डीजे बजवाएंगी तब इनका पार्लर चलेगा। अरे मनई नाई जनते, अब जो गाँव मा शादी बियाह होत है, जैसे डीजवा बाजब शुरू होई तैसे मार लड़िकन के मेहरारून के घेर लेत ही गउँवा में। अच्छा अच्छा, तब इसी से आप गेस करके दिमाग लगाई हैं कि लोग जुट जाएंगे, हैं? हाँ, तब और का। अच्छा, और बताइए, और क्या चाहिए? अरे बस होइगा, जरूरी जरूरी सामान बताई दिहे है, उहे दइ दियो, कुल लइके जाई।